भैया खदेरू, का हाल? हट बे, दरवाजा पे यहाँ वॉचमैन ना है? नाहीं है, आज छुट्टी पे है। साले भिखारी अंदर कैसे आ जाता है? निकल साले, निकल, निकल। बहुत नीक समय से खदेरुआ पानी चलाए दिहिस ना, पूरा खेत बिलान जात रहा। अब बताओ, एमन खादो डाले के चाही, लेकिन अब बिना कहे केहू के देखाई पड़े तब ना। बताओ, अगर ई मेढ़ी साफ कइ लिहा होते तो आवे जाए रस्ता बन जात, लेकिन नाही, केहू के जब देखाए तब एक एक काम बतावे इन्हें। यार, ई कोना मारी गए तनी हो, लेकिन चलो, कह दे खाद हचक के मार दिया, आई जाई। भैया, ठंडी बहुत है यार। ज्यादा परत है ठंडी, का करी भैया, पाला कटत है शायद। अरे, हथवा हथवा नाई काम करत है यार। कुनकुनात है हो। और गोहूँ वोहूँ सींचो? हाँ, सींच गा है भैया, खाद वाद बोए है। अच्छा, अच्छा। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। कहत रहन बजारे चला जाओ। का करे? वो सुखा किहाँ एक ठो साड़ी पसंद कइके आए रहन। हाँ। तो उहे जाओ लेहे आओ, हमरे पैसा नाई रहा, ई नाते हम नाई लेके आए रहन। अरे, तब बताई देती, पैसा दे दी, तब जाए के ले अउती। अरे हाँ, पसंद आइ गा, बहुत अच्छा सड़िया रहा, तो पसंद कइ लिए रहन, तो जाओ ले आओ। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। तो अब्बे चला जाब संझा भरे में। हाँ, जाओ जल्दी से लेके, लेकिन चला आयो, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। देखत हो बाबू? भैया, मेहरारू के फरमाइश लाग। डिमांड अलगे रहत है, जेब में पैसा होए कि ना होए, एका ना सोचिहैं। सही बात है भैया। हाँ। ओह। बहुत ठंडी है भैया। खदेरू? का बप्पा? ये बताओ, गोहुआ महिया पनिया तो चलाए आए? तो का भा, पानी न चलाई? कई दिन होइ गए भैया पानी चलाए? 5-6 दिन होइ गया, पिढ़वा ले लियो। तो ये बताओ महन, खाद वाद परी कि ना परी? काहे न परी खाद? तो कहिया परी? तब पैसवा दिया पे ना कि हो, तब कहाँ से ना खाद लाइके डाल दियो? अरे तो मांगे तो चाही भैया। अब बताओ, हम आज खेत में गए होई तो पता ही नहीं चलत कि वहाँ खाद बोवा गए कि नहीं बोवा गए भाई। छोट छोट बात तुमका बताई, तब तू पैसा निकाल के दिए तो, पहले न दे देते तो कौन दिक्कत रहा, लाइके बोए देत टाइम से। अच्छा ठीक है, हम पैसा दिए थे, चला जाओ बाजारे खाद लेके आओ, वहाँ बोओ तो। हाँ ठीक है, दे दो, और का। तो सुनो, वो कहाँ है बाबू ललवा? कहूँ गए हुए घूमे टहरे का, तो तू कुछ कहीं नाहीं पावत हो ना, साथे गवा। अरे तो हम ही देखी यार, तू नाहीं दू झापड़ मार के ओका अपने काम में लगाए पाते हो? ओका तू एकदम बहल्ला बनाई दियो, हमें डराते नाहीं है। बनाई दी है। अरे तू बाप हो, तब जब ना ओका अपने कब्जा में चलाए तो वो बर्बाद हुई के, तो हमें काहे बोलत हो तू? काहे भैया, तोहार नहीं कोनो जिम्मेदारी बनत है? जिम्मेदारी बनत है, लेकिन जब कुछ कही थे तब कहते कि काहे तू हमार बाप हो? आवे दो, आवे दो, आज उनका हम खबर ली थे, परेशान ना हो, ना हो। हमें डराते ना है तनको। वह का आवत है, देखो वह दे। चलो ठीक है, आवे, आवे दो, बन के हम खबर ली थे। आओ तो हम पैसा दी। खदेरू हो? का बप्पा? देखो ठीक ठाक खाद देख के लायो भैया, नहीं शायद लोकल बहुत रखे रहत हैं। अरे परेशान ना हो, खाद के जगह चीनी ना उठाए लाई। तू खदेरू काहे इतना भड़के लागत हो, जब तुहें यार कुछ समझित है तब तो जिम्मेदारी तुहें सौंपित है। अरे ठीक है बप्पा, जानित है कहा चाहत हो कि सिड़ान खाद न लायो। हाँ तो वह कुल देखभाल लिहो, नहीं तो गोट्टान रहत है। अच्छा ये बताओ, खदिया के सथवा जिंकियो लावे के है? भैया जौन उचित समझो, जौन मारे लायक है, तू जानत हो अपन सिंचत उचत हो तो अपने हिसाब से देख लियो। ठीक है, कौनो दिक्कत ना है। अब जल्दी लेके आओ, क्योंकि संझा भर में डाल दियो खाद, नहीं तो खेत बिलाई जाई। अब ओकर टेंशन छोड़ दियो, पैसा दइन दियो, खाद लेके हम बोई देबे। ठीक। ए, कहाँ जात हो? जा बप्पा, थोड़े बात कैली, कुछ कहा चाहत ही। का हो री? मने कहाँ जात हो, ई पूछित है। बजारे जाइत है खाद लावे। तो हमार सड़िया लेके चला आओ, ठीक है? पैसवा ना है भाई, काहे बेइज्जत किहा हो? हम तोरे पैसा वैसा नाहीं परी है, ठीक है? हमार सड़िया चाही तो चाही। आदमी बिकाई जाए, उन्हें साड़ी पड़ी है। लेके आयो। ठीक है, ठीक। 12 बज गए, अभी तक कहीं खाना नहीं पूछे आए। ए पतोहिया। का हुआ बप्पा? अरे कुछ टाइम वाइम का ख्याल रहा था, नहीं रहा था, बताओ 11 बज गए, का बनाई हो गई? दाल भात सुखा। चलो ठीक है, हम धनिया और लहसुन का पाती खोट के लाई थे, चटनी पीस डारो। ठीक है, जाओ, जाओ। बड़ा नीक लहसुन होइगा भैया चटनी खाए लायक, लेकिन पतोहा अपने मर्जी से ना कहिहैं कि लाओ दुई पाती खोंट के चटनी पीस डारी, कह देहैं दाल भात सुखे। ए बप्पा, का हो? यहाँ तो। बताओ कमासुत पूत। बे कमासुत ना कहो, लाओ 500 रुपया दे दियो। ई का लुकवावत? अंधरान हो, अंधरान हो, लहसुन के पाती हुए। अरे तो लुकवावत का हो यार, कौन चोरी के हो अपन खेतों में कि तो निकाले हो? तो बहाई दी। कहाँ रहो अभी तक के तू? गए ना गाँव में घूमे। गाँव में गए रहा ये घूमे, ये गाँव में गए रहा घूमे। हरामी साले, एक बात बताओ, तुम्हारा कोनो काम धंधा नहीं रहत है? कौन काम है? हैं? पूरा ठेकवा खदिरवा लिहा है, ई खेती बारी और घर का सब देखा है। तो तू वहाँ बैठा हो तो हमें कौन जरूरी है? हम वही बैठा है। हम मारत का है यार? साले तू बहुत नीक करमवा करत हो जौने से ना। पैसो नहीं देबो? कै रुपया हमें कमाई दिया हो? कै रुपया हमें कमाई तू दिहा हो? कै रुपया दिहा हो? भाग जाओ चुप्पे, खाद लइके आवत है खदिरवा, खेत में बोआई दियो, ना तो बाल देबे का बताए दीत है। ज्यादा हरामीपना करबो हमरे साथे तो। हम ना करे जाबे। तब के करी रे? तू करबो। के करी रे? के करी? के करी हरामी साले, के करी? बड़का लायकदार बना है। हम देख ले कुल गहुआ हुआ पे उखाड़ बहाए दीत है हम। बड़के काबिल बनाए, 10 रुपया मांग ले तो मारत है सरऊ खाली। बाप दादा कमाई बनवावा रहा भैया, गिर पर गवा, का करी, बनवाई नाई पाई थे, कमाई धमाई नाई हुआ थे उतना। तो प्रधान जी जाता, प्रधान जी, प्रधान जी नमस्कार। नमस्कार, और का हाल? बढ़िया है बाबू। अरे ये हमार देखा तो घर द्वार टूट परा है। ये का भया, आन्ही आ रहा का? आन्ही ना आवा रहा, बाप दादा के बनवावा रहा। हाँ। तो गिर गवा है भैया, अब इतना कमाई धमाई होते ही ना है। अच्छा। तो तनी आवास वास पास करवाई देते हो। अरे तो काहे ना करवाए हो? हाँ, तो का करवाई दियो, देखी थे सबके जौन है महल अटारी बना है। और सबके आवास दिया था, वो हमार देखते ही ना है। अरे तो भैया सबे हमरे घरे आवत है यार, अपन जौन प्रॉब्लम है वो हमें बतावत है तो हम दीत है, तू हमरे घरे कहियो दिखाई पड़े? भैया तो जानत हो रुपया पैसा है ही नहीं। तो कहूँ काम अपने रोजी रोजगार पर लाग रहित है, तो यही लिए ना आई पाई थे, लेकिन अब आज जात रहो मौके पर यहाँ दिखाई दीन। अब देख लियो भैया, हमरो एक आवास पास करवाई दियो। अरे कराई देब, वो है हम तुम्हें बताई थे, जेका परेशानी रहत है, जे हमरे घरे आवत है, अपन परेशानी बतावत है, हम उनके हल करी थे मसला, जानो। ठीक है भैया, ठीक है, तो चलो। हाँ, ठीक है। बताई दिया है, आप देख लियो है। ठीक है, कागज पत्तर लेके चला फिर मिल लिया आपसे नहीं। हाँ, अगर करवाई दियो। ठीक। ए बच्चा। का हुआ बप्पा? का हुआ? तुहैं तो दिन भर यह बतावे पड़ता है, हलो यहाँ खोंट लायन है का लहसुन पीस के जल्दी खाना ले। ई बताओ। का? ये पूरे दुनिया का ठंडिया तोहरे लागत है? तो मने ठंडिया तो लागी नहीं। मने 12 बजे था, वही दास्ताना तोहर नहीं उतरा, यही हाथे से पिसबो। ले उतार दी था और का, चिल्लाओ ना लेकिन। हमरे सब मनई होबे ना करी। हलो पकड़ो और जल्दी से पीस के लेके आओ। आजकल के जमाना में ठंडी लागत तो पहले तोरे लोग पता नहीं काव खात रहे। पता नहीं का, हमरे सब कुछ हुआँ से अमृत खाए के पैदा भए रहे ना, हमरे के जाड़ नाई लागत रहे। तो मने चटनिया पीस दी? नाई पीस ना दियो, वैसे खाली ले आओ, बिना पीसन ले आओ, खाए लेब, चबाए लेब, भैंस तो होई हमरे। ले पीस दी है, बुढ़ा जो कचुआए बाटे रोज रोज। अरे दादा रे दादा, हाथ लुंज होई जात है खाद बोए में यहाँ। बोए के भैया, चली और काम धंधा देखी घर के। धोई दी भैया, नहीं हो खरती चार बात में। खदिया जैसे चीनी जाम जात है हो। सफाई तो गा। ए खदेरू। का बप्पा? हियाँ का करत हो? फसलवा धोवत रहेन। अच्छा, खदिया बोए आए हो? हाँ, बोई गा। यार, बड़ा जल्दी बोए आए हो। अरे, तो एक्सपीरियंस ना है, 4-5 साल से हम ही बोई थे, अपना तो झाँका नहीं जात हो खेत। अब यार, ज्यादा हाँको ना, तोहरे होते हुए चली हम खाद पानी देखी। नाहीं तो हम देखी थे, ओका खत्ती तू टेंशन ना लियो तनको। हाँ, चलो ठीक है, जाओ खाना वाना खाई लियो। हाँ। और ओकरे बाद में पिछोरे लकड़ी परा है, ओका चीर देबे, सुबेरे कौरा तापे में बड़ा दिक्कत होती है। चीर देबे, बाबू ललवा काहे नहीं कहा तो तू कोनो काम? ओकर पता रहे तब कहबे ना, या तो जाओ हेर लाओ भैया, हेर के ओका चिराई दियो। हम उनके गाड़ी पीछे ना घूम पाई। खाली गभुआ कह दो हम यहीं से बस। बाबूलाल। का हो? कौन मेरे गम में जनाए रहा यार, आए ना एक को मिला दी। अरे यार, तो ना आए, अबे आवत है ना, लाओ जब तक हमरे खेला जाए टप्पे। ठीक है, चलो आओ। चलो बहाओ, पहले हम बैटिंग करब। बहाओ, बहाओ, एक टप्पी। देखो, देखो, आउट करी। आउट भैया, बच गए, बच गए। कहाँ यार आउट है, एक टप्पी ना होत। आउट हो। पकड़, पकड़, पकड़। को हो बाबूलाल? का बप्पा? तू का करत हो हियाँ? मैच खेलित। मैच खेलत हो? हाँ। और तुम्हें कोनो काम धंधा नहीं है? कौन काम? और कोनो काम धंधा तुका नहीं है? बताओ ही, बस खाली खाओ और घूमो, यह तो। चल खेला जाए। तू सालन का, तोहरन का कोनो काम धंधा ना है अपने घर द्वार से? लाओ, बैटवा लाओ। ये क्या हुआ? अरे साले मारा भाई, बस छितरा जाबो का बताइ दीत है। भाग साले घरे, भाग। साले नहीं के। अब हम लौट के आइत है, देखी ना पकड़, और भाग घरे। चल आओ, खेला जाए, चल। जब वो तो जब मरते रहत। नहीं गयो भाई। कहाँ गए रे? हियाँ आओ। का हुआ? टेंगारी ले आओ तो। टेंगारी का करबो? लकड़ी चीरे क है। लकड़ी चीरे क है। कुल गरिया तोहरही बाटे का? अब घर में रही था तब गरिया केहू गाँव वालन के रही? तो उन्हें नहीं कह पाते जो हर बार घूमत है, उन्हें नहीं कह पाते कि ला चीर दिया लकड़िया। हम अपने बाप से तंग हन, जब वो नाई कहा जाते तो हमार कौन लोड पड़ा है कि उन्हें जाई कहा है? तू हमरे नैहरे चले जाओ, हमरे बहन के ले आओ। अब उन्हें हियाँ कौन काम लाग गा? ले आओ, घूमे कहत बा और का? तो लाओ चीर दिया, पे चला जाई थे, कौन दिक्कत है? चीरे उरे नहीं, उन्हें चिरवाओ उनसे, ठीक है? अच्छा ठीक है, हम कहे दीत है। हाँ। कहूँ ना कहूँ बतिया हमार मेहररुआ ठीक है कहा थी। जवन होत है कुल काम धंधा हमही के यहाँ बप्पा आ रहत है, एका सारे कुछ कहते नाहीं है। चीर दी भाई, नहीं तो बवाल हुई जाई। अरे दादा, फाटत तो है। ए बाबू ललवा, कहाँ जाती सारे घर में, हियाँ आओ। का हुआ? आइत है। अइबो कि वहीं बताई दी। का हुआ? लकड़ी चीरो। हम ना चीर पाई। काहे ना चीर पाइबो? जब हम तो घरा भरन के निकाह में बहल हैं तो हम ना चीर पाई। हम कब्बो कहा गए कि तू बहल्ला हो? ना तो और तो घरा भर कहा था। तो घरा भर कहा था, तो घरा भर में हम जोड़ देबो? ना तो हम ना चीरब ना। चीर दे भैया, हमें ससुरार जाए के काम है थोड़े ससुररिया। कवन काम? सरीवा हमार आवे कहा थी यहाँ तो लावे जाइत है। तो हम चला जे ले आए ना। तो तुमका कौन जरूरी है लावे के यहाँ? ना तो तू लकड़ी चीरो, हम जाइत ले आए थे। चीर दे बाबू, हम ही चला जाए दे यार, नहीं महाभारत हो जाई। ई ना हो पाई। लावे जाए कहा तो चला जाई। जाओ ससुरो, तू ही चला जाओ। हाँ। चाबी वहीं रखा है इंगल पे यहाँ। हाँ, तब ठीक। देखा तो सारे कहीं यहाँ तैयार होइ गए तुरंते, सालिक नाव सुनिस। सोवत हो काका का? का रे बाबू ललवा, दिमाग खराब किया रहते एकदम। मने तोहार दिमाग खराब है का काका? जय राम प्रधान बाबू। अरे हम नाहीं जान पाए, हम जाने बाबू ललवा है बहुत अनवधिया है, वो सोवे नाहीं दिया तक। अनवधिया है? घरे बुलाए के ही मेरे स्वागत कइ जाते का? अरे बाबू सोत रहन, गलती होइ गए तो बताओ का करी? गलती होइ गए। अब ऐसे और केहू गलती तहार लड़कवा के हो ना तो लइ चल के वहीं थनवा में बंद करवाइ देते। अरे यार तोहरे बाप बराबर हन, चलो हथवा उठ गए तो का वह कहे ना लिहाज के हन उमरिया के। बताओ, कैसे याद की हो? अब मन कहत ना बताई, चला गई वापस। तोहार आ रहा उ जोन बोरिंगिया वाला रहा बतिया। अच्छा, अच्छा, तो पास होइ गए बाबू? हाँ, पास होइ गए। यार, तो बड़ा नीक काम किहो भैया। अच्छा है का भैया, माफ किहो यार। अब देखो, अनजाने में होइ गए भैया। तेल लगइबो, हम जानित है। तेल लगावली कौन बात है बाबू? अरे ठीक है, छोड़ो बाबू, पास होइ गए है, ओका जाए के मिल लिहो वहाँ कागज पत्तर लेके, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ब्लॉक चला जाबे और का। हाँ, चला जाए। जाए ओका ले आयो, अपन काम कर लियो, ठीक है? वह आए ना बतावे। तो ठीक किहो भैया, कम से कम अपन रहो प्रधान तो बताई दिहो। तो कहिया जाए के है? काल चला जाओ ना, संझा के चला जाओ तो हाँ। हे बाबू ललवा, ये का करती रे सारे? हियाँ आओ, हियाँ, हियाँ आओ। चला तो हम जाइत है। ठीक है प्रधान जी, चलो तब फिर हम काल मुलाकात करीत हैं। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। अबहीं नाहीं सुनाई पड़ा तोहका? दबे पाँव नजरिया बचा के। अब इनके का मूड़ पिराए लागी, तो साला हम्मे देखा त तब्बे के खून जरा रहा थे, पता नहीं का भड़का रहा थे। आई थे। का हुए? अब बैठबो कि खोपड़िया पाए खड़ा होबो? कहाँ इतना मगन हिस रे? गाड़ी उड़ी पोछा जात है? जात रहन भैया के ससुराल हो, तू हरदम काहे हमरे ऊपर भड़का रहा था यार? बड़ा नीक करमवा करत हो ऐसे। हरामी साले ने के कौन काम है रे उनके ससुरारी जाए के? उनके सारी के लावे के। कौनो काम ना है कि उनके सारी उरी के लावे के, समझो? काहे हम जाबे? तोहे ना जाए खो, उन्हें जाए खो, चला जइहें। ना, मैं लकड़ी चीरब। तो लकड़ी चीर लेहें तब चला जइहें, लेकिन अब तोहे ना जाए का, बस इतना हम बताइ दीत है। हम जाब तो हम जाब। तू कितना जबानबाजी करत हो हमसे हो? जाबे हम। नाहीं तो तुहैं नाहीं जाए के, तू सार कितना बड़ा बहल्ला का हम जानी थे, जाके तू कौनो उटपटांगे काम करबो? कुछ ना करबे, लाओ रुपया दे दे जाए। कै रुपया दियो कमाई? अरे यार, तो नाते बाते में जाए, हमें कौन जरूरी है रुपया दिए? कौनो जरूरी ना है नाते बाते में, तुहका जाए कितना बताए दी था, गाड़ी जहाँ से निकाले वहीं खड़िया आओ चुप्पे, समझो? ना तो हम जाब तो जाब। तो पैदल सार चला जाओ। गाड़ी लेके जाब। गाड़ी लेके जाबो? हाँ। देखे तो तोहार इतना बड़ा हिम्मत कि तू गाड़ी लेके जात हो। तोहार बाप ना गड़िया खरीदिन, हमार। हमरे बाप ले चढ़ा था हरामी सारो, हमरे बाप ले चढ़ा था, देखो। हमार बाप खरीदिन। हाँ, हाँ, तोहरे बाप खरीदिन ही। हाँ। हमहू जानी थे कि तोहरे बाप खरीदिन ही। हाँ, तो? और ज्यादा बदतमीजी हमसे ना कियो बाबूलाल, का बताए दी थे ना, खेद देब सार परदेस, वहीं मरबो। पैसवा लाओ। हमरे काव देखत ही? काव देखत ही रे? जब भी हम काव देखत ही? पैसा दियो। काहे दी रे? काहे दियो? जे भेजत है, जेसे जाके रुपया ले लियो, ठीक है? जाई थे ससुरार, हुआँ हम बेइज्जती ना कराए, रुपया दियो तब हम जाब। तू सार काड़े जाबे हो, तू काड़े जाबे हो, तोरे वस तो बर्दाश्त होई ना बिना मार खाए कोनो काम। रुपया दे दो बप्पा। बैठ बताई, एक बात बता सक। का? न तो एको पैसा कमाए के दे। हाँ। एक लड़का हो तो खेती बाड़ी में देखे रहते, वो एक पैसा नहीं कमात है। हाँ। तो कितना भैया सबका खर्चा हम देखी। तो खेतवा में कम हुआ था, 17 बीघा गन्ना बोया हो, हमें चूतिया बनावत हो। तब लीलत ना आए हो आखिर में, घर का खर्चवा कहाँ चलत है, कहाँ से ये पेटवा भरत हो? हाँ, पेटवा तो भरता है नहीं है, खाली हूस हूस के खवावत हो, देखत ना है, मोटान एकदम चर्रान चला आइत है। तब चला जाओ सार परदेस कमाओ। हम ना जाबे। तब के जाई? तू का जाए खुद तो चला जाओ। तोहार यह जबानबाजी रह गया ना तो भूखन मरबो, एका बताई दीत है। हाँ, तो पैसा हमें दियो। पैसा हमरे नाई है तो मतलब नाई है। ना पैसा है, कैसे ना तोरे? तू सार वस तो मनबो ना, तू हो बदतमीज तो। हाँ, तो रुपया दियो हमें। हेलो, 20 रुपया से काम चल जाई? अरे यार, छोटे के लड़का न टाफी लेके जाए कहूँगा। तब का हुआ, वो लेके जाके हीर रांझा के वो? तो जाई तो भैया के बूढ़ा से बताई दे, कह दे, "बप्पा हमार बहुत चुहिट आदमी।" सामी साले नहीं का। हेलो। 500, 1 रुपया लौटार के दियब ना। अब फालतू खर्चा ना कियो, नहीं काट देबे का बताई दी, तो समझो? तोहार बाप ना देनी, हमार बाप रुपया दी। चला जा, चला जा बाबूलाल, चला जा, खोपड़ी ना हमार खिसकाओ। तोरो हाल चाल बता। भाग साले नहीं के, भाग। हरामी साले नहीं के। ला पानी भर ली तो काम है। यह देखो, नलौ सुखान बाटे, पनियो नाई बाटे कि तो दूसरे के नल पे जाई। कहत रहन कि वाल बदलवाई दियो, लेकिन यह से इनके लोग के 20 रुपया नाई आटत बा कि वाल बदलवाई दी। इतना वो है। ए, का हुआ? टेंगारी धई दियो। और तू चीरत रहो, अभी गयो ना आना है? अरे बाबूलाल गए हैं। तो उन्हें का करे भेज दियो है? तो कहन लकड़िया चीर दियो, चिरते नाई रहा, तब वही के यहाँ भेजे के पड़ा हमें। जानत हो ओकर आदत कैसन बाटे, तो ओका भेज दियो है तू? अरे जानित है, वो गाँव में यहाँ यहाँ वहाँ छिनरई करत है, अपने घर में नाई करत है। और करिहे तो? करिहे तो मारा जइहे सार। तो तुम्हें हम मारा। अरे जबान पर लगाम दियो, हम्मे तू काहे मरबो भाई? तो हम कह रहे तू जाओ तो तू उन्हें का करे भेज दियो है? अब ओसे कहे लकड़िया चीर दियो, नाई चीर रहा, बप्पा हमें मरते तब का करती, तू का करती हो? मरते, जौन कहा जौन नाई सुनते, बप्पा और बहिनी वाला सुनत है, हमार कब्बो सुनत है कोनो बात तू? तो कवन बात कही तोहार फरमाइश नाई पूरा किहन, बतइबो तू? कवन फरमाइश करन? चाहे जौन बात कही था सुनते हो नाई अब तू, ठीक है? जाओ ही अपने बप्पा वाली करो। ठीक है महारानी, ठीक है। अरे गुस्साई गई तब खाना पानी ना दिए पाओ, लाओ ई खाई, भूख लाग है। आइ गयो खाना, खाली खाना के चक्कर रहा था तोहरे। तब केत के चक्कर रहा है भाई? तो उसे करन साड़ी ले आयो, और पायल टूट रहा, ओका बदलो करन, ओका कुल कई के लेके आयो। पैसा ना है, बदलवाई देबे, मिलाई दो पैसा, वही गन्ना के पैसा ना निकाले रहे। रोज गन्ना के पैसा ना निकाले है, जाओ तो वही बनाए खाई लियो, नहीं दिए बनायो नहीं। तो हमेशा चढ़ी नहाती का बता? का भरे खदिरवा, ये का था मेरे से हम देखित है? अरे बप्पा खाना मांगी थे, गुस्सान ही। कौने बाते खातिर गुस्सान ही बच्चा? तू ही बताओ, तनी भर काम हमार रह दी थे तो तुम्हें बुरा लागत है का? अरे वो मने हमेशा जौनो कौनो काम कह दी थे तो ये हमार नाई सुनत है, खाली तोहरे बात सुनत है। काहे रे? काहे नाई सुनत थी भैया? समझन ना है बप्पा, अभी पैसवा ना है, जाना तो गन्नवा के ना आवा है तो कहाँ से ना कह दी, पायल नहीं चाही, साड़ी चाही, आवे दो तब तो हो पाई। अरे तो ससुर हमसे तो कहे के चाही, कौनो मेरे व्यवस्था कह के दी, खाली अंदर अंदर मुंह फुलाए रहा तो सब है। आपन भार तोहरे में नाई लादा चाहित है हम। हाँ, बड़ा लायकदार हो, तोहे समझी थे लायकदार ना, तो अब इतना बड़ा लायकदार ना बनो कि मने बताओ कर कोनो शौक सिंगार ना पूर कर पाओ तू। हम कह रहे नैहरे चले जाओ, हमरे बहिनिया के ले आओ, तो वन्ने भेज दिए बाबूलाल का। अरे तो का भवा, एमहन कौन झगड़ा के बात है, वो तो घर का लड़का हुआ है। अब अम्मन गुस्सा वाली कौन बात है, घर ही तो भाई हुए हमार। भाई भले हुए, लेकिन उनका आदत खराब है। अरे हाँ, लेकिन घर मा आदत खराब है ना, बहरे वो कौनो ऐसा हरकत नाहीं करत है, कुछ विश्वास करो। और का बे, खाना ना खायो? कहाँ दिए थी खाना? नाहीं दिए, जाओ लइके आया हो तो लइ लियो खाना। अब तू आइ गयो है, अब हमें टाइम से खाना पानी देबो। हाँ, देवे काहे नहीं? हाँ, बस। हमार दीदी ना दे रही का? बस तू अपने दीदी की बात ना करो, घरा भर हमें देखे जरत है, पता नहीं का हमार बप्पो देखे के जरत है, उन्हों सार बहुत हरामी। ये का है? पता नहीं का उनका सबका हम खेत काटे रहे थे सारन के। अच्छा। हाँ, और देखो गाँव में और कौनो लड़कन से ना बोले चाले। नहीं, नहीं बोले। खाली हमें से बोले हो। हाँ, तो ही बोलबे करबे। हाँ। हाँ, ऐसा का मजाक करा करत हो बिन फोकट में? अरे तो का होइगा साली हो तब? हाँ, होई तब ना। हाँ। आइ गन भैया घरे। ए बप्पा, हियाँ आओ। का हो रे? बैठो, बैठो। ये का है? उतर बच्चा, उतर। नहीं, बैठी रहो। पहले कुछ लेके आओ, परछा वरछा, गोला मंगाओ, ठीक है, दागो। हरामी साले, तुहैं हर वक्त हरामीपने सूझा रहत है का? अरे तो पतुआ लेके आने यार, तो गोला न दगबो। केस पतुआ हुए? केस पतुआ हुए? हैं? मतलब पतुआ के बहिन हुआ हरामी साले, के पतुआ हुए रे? तो पतुआ के बहिन पतुआ ना होती? उतर बच्चा, तू उतर। ना, बैठी रहे यार। हरामी है। गाड़ी खड़ी के आओ चुप्पे, नहीं तो जूता लात खाए को तो बताओ। नहीं, परछे से साले कौनो अनहोई होई ना तो तुका मारिन डारब। अब्बे निकाल जूता, अब्बे मारब, अब्बे गलवा सूझ जाई, बताई दीत है। हरामी साले नहीं के। यही नाते बप्पा कारण ना भेजो ना, देखो तो कितना बहल्ला है ये। ये आएगा इनसे नहीं तो वही कम से कम हमें मुहात तो ही। बहुत मुहात ही। आई हुआ हमें देख के जरा घर जा पहले गाड़ी खड़ी कइ के आ। हम ढकेल उकेल देब, हमार पैसा ना लागे, तोहरे लाग। ढकेल देबो तो मारब लाठी, गोड़वा टूट जाई, का बताई दीत है। और जाओ खेते में रहो, वो का हरदम ताका ना करे, समझो? बहुत हरामी है वो। मिली जाए आज प्रधान, तब आज इन्हों के हम खबर ले लिए, बहुत बड़ा झूठा है। सारे दुई टाली गन्ना मरा जात है, ताला वाला मार के अब चल दी, गायब होइ गई। सारे कुकुर हल जात है घरा में, का कहे का ना कहे। चली, कहाँ गए, कौनो देखातो ना है सारे की घरा देखा करे। का हो प्रधान, कहाँ चल दी? जा रहन काका खेतों में, का भा गन्ना लदत है। एक बात बताओ भैया। का भाई? हमरे घरे जब आयो रहा तो का लमचूस हमें दिया आयो रहा? भुला गयो का? का भुलाई गयो? अभी तक मुड़वा पिरात है। अरे यार, तो झूठ तुहैं बोले कौन काम रहा? कहो चला जाओ ब्लॉक पे, यहाँ तोहार बोरिंग पास होइगा, बताओ, हुआँ गए हम चूतियो निहत बैठा हन। मने हम तोहरे घरे गए, तुहैं खुशखबरी बतावे खरती। हाँ। और तू अपन लड़का समझ के हमें बजाए दे ठू। प्रधान देखो, उल्टा न बोलो, तुहैं तब्बे कहन रहा कि भैया सोत रहे ना उंघई में यार, हाथ उठ गो तो का तू दिल पर ले लियो यार। तो हमहू कहन आज मजाक कर ली थे, बाद में दे देबे, का दिक्कत? तो कौने काम से गए रहा? चलो तुम मजाक कर लो, ठीक है, कौने काम से गए रहा फिर भैया? गए ना तार हाल चाल ले। हाल चाल लिए गए रहा? हाँ। कि मने हमार मजाक उड़ावे गए रहा? काहे मजाक उड़ावे जाए? वो ना बिना काम के ना घरे केहू जात केहू को। अरे कब्बो गयो हमरे घरे भैया बिना काम के? तो अब की तो गए नहा, गए नहा तो स्वागत कइ दियो। चलो ठीक है। वही नतीजा तू ठीक, भोगत। ठीक, हम मानित, मानित तोहार बात। अब आयो जब वोटवा मांगे ना, तो ऐसे हमहू स्वागत कइ दिए। नाही गुस्साओ ना, तोहार कागजा पास होइ गया, ठीक है, अब आवे वाला है, अब सही बात बताई थे। अच्छा, अबही आवे वाला है, वही ना। हाँ, आई गए रहा। दुइ चार दिन में आई गई। हम चली थे, जाई थे दूसरे कामे से, जाओ घरे। ये का सही सही बताए दो ना, खोपड़ी बहुत बुरा खराब रहा तोहरे ऊपर, का बताए देत रहन प्रधान। अच्छा, तू हमरे घर फिर मारे प्लान में आयो रहा? मारे प्लान पर नाहीं आए रहन भैया, लेकिन तोहे मजाक करे कौन काम रहा बताओ यार। साइकिल से गए 10 किलोमीटर भाजे हुआ, दिन भर चूतियो निहत बैठा रह गया ना। अच्छा ठीक है काका, जाओ, आई जाई कहन तो। हाँ, जाओ। नाहीं, नाहीं आवा तब जाने रहो प्रधान। हाँ ठीक है, जाओ। अच्छा, ई बताओ, तुहाँ घर आना तो मने कुछ कहिस वहिस तो नाहीं है? नाहीं, कुछ नाहीं कहा रहे। हाँ। मने ठीक से ले आई हो? हाँ, ठीक से ले आए रहे। चलो ठीक है। का करत हो? बतुआवा जात रहा, और का करा जात रहा? बतुआबे करबो कि कुछ काम धंधा देखबो घर के? काम वाम कई के तब बैठी है। हाँ। हाँ। अच्छा, तू एक बात ई बताओ हमें। का होइगा? तू इतना दिन से कहत हो हम अमीर बन जाब, अमीर बन जाब, लेकिन कब बनबो? ओहो, तुम मुँह के बात छीन लिहो। ई का? ड्रीम इलेवन पर हम सट्टा लगावत रहेन। हाँ। और आजिन खुशखबरी मिला है, आज जीत गए 1 करोड़ रुपया। देखो। जीत गए? जीत गए। अब संझा के लाए का लड्डू पूरे गांव में बंटवावे के है। अच्छा, तो 1 करोड़ जीते हो, हाँ? 1 करोड़ सीधा है। तो तू का एक बात बताइए अब। का? जौन अपने बप्पा का, अपने भैया का छोड़ दियो और बांट लियो। मने ई का कहत हियो, अबहीं तक कुछु नाहीं रहेन, त मोई सब साथ दीन। तो ई खत्ती हम नाहीं बोलत रहेन कुछु, लेकिन अब बाँट लियो, ठीक है? अब अपने पास पैसा होइगा, घर द्वार बनवाइ लिया जाई। हम ना बाँटब तो तू का कइ लेबू? तो हम तुम्हें छोड़ दिया। तू छोड़ो ना हम्मे, हम बाँटे लीत है। हाँ, तब बाँट ले, तब रहा। और ना बाँटी तो? तो हम छोड़ दिया। काहे जिद ठाने हो भाई? गुस्सा थूक दियो, चलो साथे बनाओ खाओ और बढ़िया घर कुरिया बनवाए दी, साथे मिलके सब रहा जाए परिवार भर। हाँ, तब ठीक है, चलो। बप्पा रहिहैं लेकिन? नाहीं रहिहैं बप्पा, बप्पा क्यों नाहीं रही हूँ मैं? घर छोड़ दिए? हाँ, घर छोड़ दिए। यह मंजूर है? हाँ, ये मंजूर है। ठीक है, और का? चल ले। ऊपर वाले हमरे लोग का सुन लें, चलो कहीं घूमे में बात करा जाए। हाँ, चल। यहाँ का करत है बैठ के? अब सुकून से बैठे हू ना देबो। एक बात बताए? का? जौन सोचा गा रहा, वसे ज्यादा अपने लोग का पूरा होइ गया। हाँ, तो बिल्कुल पूरा होइगा। तो हमारे ख्वाहिश और है। कौन ख्वाहिश है? हमें लंदन घुमाई दियो। लंदन? हाँ। चलो, हुआँ तो घूमे वाला जगह है ये। हाँ। अच्छा, एक बात बताओ। हाँ। अपने बप्पा उप्पा भुलाई गयो का? बप्पा? तो यही मेर भुलवाई दी कि सामने पर जाए तो हम चिन्ह ना पाए कि नहीं बाप हुए हमार। हाँ। हाँ। ये मेर भुलाई गयो हैं? भूल गए बाबू, भूले के परत है, का करी? भैया खदेरू, का हाल? हट बे, दरवाजा पे यहाँ वॉचमैन ना है? नाहीं है, आज छुट्टी पे है। ई साले भिखारी अंदर कैसे आ जाता है? निकल साले, निकल, निकल। अरे भैया, तू काहे भैया रुपया में बौराई गयो है? रुपया में बौराई गयो ना? ई के हुआ, कैसन बात करत है? अरे बच्चा, तू उल्टा ही बोलत हू। अरे खदेरू बप्पा तोहार भैया। साले तू हमार बाप होए लायक हो, मंगता फकीर साले, ओए। भिखारी टाइप के। काय मारत बे? मार के हुआ? पता नहीं सारे कहाँ भिखारी आए। बात करम हुआ है, सार से तू काम कहना क्यों करे, दरवा घरे ना जाए तो तू का करे? अरे भैया, मोह लाग रहा, 3 साल बीत गए, दर्शन नहीं दिस रहा। एकरे शकल पर तू का मोह लागत है? साले तमाचा मारब, लौट जाबो, बड़ा घर अपन रखे रहा अपने लगे, समझो? ये का चिल्लात है इतना? बाबूलाल, का? चुप रहा यार, बड़ा लड़का पर पुलिस बुलवाए का है? औकात भूल गए, जिंदगी भर वही खेते में गांड रगड़े, वही तनी भर रुपया का पाएगे, बढ़ के फन फन उड़त हो। निकल जाओ सारे, नहीं पे चुटकी में लदवाई दे तुमका। क्या कला दवाई दे? बहुत बड़के औकातदार हो, मार लटाए दे जुरते है। ए खदेरू। सुनो, पहले पूछ लियो कि के हुआ है। के हुआ का? भिखारी हुआ, 2 रुपया रखे हो तो दियो, निकले यहाँ से। कितना रुपया दार? लाओ, 2 रुपया रखे हो, रखे हो? 2 रुपया हमरे सौदा नाहीं करी थे। तो दलिद्दर अड़ते ना तो करबो का? अब भाग। मेहरारू चक्कर में ना, कहियो भीख मंगबो सरऊ। है, ज्यादा यहाँ बोलो ना, ठीक है? बड़ी ही ना तो बस तमचिया बहा दी। अब चुप कर, चुप कर, तै चुप कर, हमें बतवाए दे। का बतवा लेबो भैया, और कुछ बाकी बचा है? बड़ा लड़का हो, मारिस तो मारिस। ठीक है, तब झेलो और का। झेलो? और लड़का कहाँ तहार लड़का है, बड़ा लड़का, दिमाग खराब है तहार। अबे भैया, गलती होइ गई बाबू, तोहरे यहाँ जौन में चला है बाबू। निकल साले, निकल, चल। साले वॉचमैन नहीं रहता तो ये भिखारी की एंट्री कैसे हो जाता मेरे घर? अरे भैया, मान जाओ खदेरू। निकल, निकल, निकल। खदेरू, एक दिन बहुत बुरा पछताबो भैया। फ्री में यहाँ नसीहत ना देव साले, निकल भिखारी। चला आवत है साले। उठाओ। अब दोबारा ओकरे घरे ना आओ, समझो? हम अबहीं मर नाहीं गए, तुका कमावे खावे भरे के हम हन। भैया, तोहरे ऊपर नाहीं विश्वास रहा, तब तो चला आए। ना तो अब भरोसा तो रही, अब दोबारा ना दिखाई पड़े इनके घरे। चलो, खेत बारी तोहरे भरोसे है।